बड़की जिज्जी, हमरे तो रिसिये लागत है। कलिया बुढ़ंचा अपने बेटवा से अच्छे खूब हमें मरुआई हैं, अउ आज एतना आइटम साइटम गिनाए दिही हैं कि एतरा बनाए डारो, पता नहीं केका खातिर का जनी के अवैया बा। हमरे तो देख के बुढ़ंचा के ऊपर रिसिये लागत है बड़की जिज्जी। का रे छोटकी, कहूँ यस तो नाई है कि हमरे बुढ़ंचो अपने बिटियन का तीनों जनी का बलाए लिहे हुए, अबहिन से आई के बैठे रक्षाबंधन तक? यका तो बड़की जिज्जिन कहिया मालूम होए। देखो ई, केस बड़की जिज्जी बैठ के मुस्काती हैं। अब बड़की जिज्जी हमें बताए दो के अवैया बा, यका तुहैं पता है। तब्बे बुढ़ंचा ई पूड़ी, सब्जी, पनीर, खीर, गोझिया, गुलगुला, पुलाव, सब कुछ के ऑर्डर लगाए दी है बनावे खरती। अब हमें बताए दो बड़की जिज्जी सीधे सीधे, हमार देह न जारो, हमरे रिसिये लागत बा अब। अरे छोटकी, हम बतइबे ना, अगर हम बताई देबे ई ना, तो हमहू मारी जाबे। और यही मारा हम तोरे सब जनी का बताइब ना। बुढ़ंचो हमहू कहीं अच्छे खूब मरिहैं गरियइहैं, तो जे आए तो देखबे करबू, ई जान जाओ कि सरप्राइज है। ऐसन कौन सरप्राइज है बड़की जिज्जी कि तुहसे बूढ़ा बताई, हमरे सब जनी से नाई बताई? आखिर महिया तू ही यह घर के पतोह हो, हमरे सब जनी तो यह घर के पतोह होई। तो जब तुही से बताए ही बड़की जिज्जी, तो तू ही बनाओ, अब हमरे सब जनी नाई बनाइब। जौन बनावे के रहा तौन बनाए दिहन। अबहीं बहुत चीज बनावे का बाकी बा, अबहीं गोझिया नाई बना है, गुलगुला नाई बना है, फरा नाई बना है, रसियाव नाई बना है, तो बनाओ बड़की जिज्जी, हमरे सब जनी चले ना अपन। अब यमहा तोहरेन सब जनी के फायदा है, घाटा नाई है। बड़की जिज्जी, अगर तीनों नंदी आए आए एक महीना पहिले से बैठत हुए, तो यका हमें बताए दियो, हमरे सब जनी खाना वाना नाई बनाइब। एक महीना पहिले से आई के सब जनी बैठ जात ही, नरक कइ देत ही, लेकिन हर दाई हमरे सब जनी बनावत चनावत खावत पियत रहन, लेकिन अब की नाई। काल बुढ़ंचा हम्मा एतना बलभन मरुआई है अपने बेटवा से, अउ आज एतना ढेर सारा खाना बनवावत हैं। ए छोटका, खाना वाना बनी गया जौन जौन कहे रहेन कि नाही? ए बूढ़ा टूढ़ा, पहले साफ साफ हमरे सब जनी कहिया तो ई बताई दियो, के आवे वाला है? सबेरन से एतना ढेर सारा खाना हमरे सब जनी से बनवाए रही हो, तोहर बिटिया टिटिया तो नाई आवे वाली है? मने देखो ई, केस कहा थी कि बुढ़ंचो साफ साफ बताई दे, तोहर बिटिया टिटिया आवत है कि नहीं? अरे तोहर नंदी हुए, नंदी हुए, इज्जत ही करो। हमरे बिटियन कहिया इस गलत शब्द बोली भर ना, और हम ना बताई कि आवत बा कि नहीं आवत बा। जौन जौन आइटम कहे हन, तौन तौन आइटम सब बनाई के धरो। ई सरप्राइज है, सरप्राइज। ऐसन सरप्राइज देब अपने दोनों पतोहियन का कि जिंदगी भर याद रखिहैं। सासू अम्मा जानत ही, हम जानित ही, खाली यही हमरे छोटकी मझली नाई जानत ही, और हम बतइबो नाई करब। जौन मजा है अचानक मा आई जाए, देखो जौन खुशी मिलत है, तौन पहिलेन से पता रहे तो नाही। अब की सावन मा साजनवा भोला घरे कब ले अइबा नाय, भोला घरे कब ले अइबा नाय। अब की सावन मा साजनवा भोला घरे कब ले अइबा नाय। अब की सावन मा साजनवा भोला घरे कब ले अइबा नाय। भोला घरे कब ले अइबा नाय, भोला घरे कब ले अइबा नाय। हरियर भइले खेत खरिहनवा, भोला घरे कब ले अइबा नाय। हरियर भइले खेत खरिहनवा, भोला घरे कब ले अइबा नाय। पुरवा पवन जिया मोरा जारे, बोलिया सुनावे कोयलिया नाय। अब की सावन मा साजनवा, भोला घरे कब ले अइबा नाय। अब की सावन मा साजनवा, भोला घरे कब ले अइबा नाय। हरियर भइल खेत खरिहनवा, हरियर भइल खेत खरिहनवा, भोला घरे कब ले अइबा नाय। हरियर भइल खेत खरिहनवा, भोला घरे कब ले अइबा नाय। अब की सावन मा साजनवा, भोला घरे कहिया अइबो नाय। अब की सावन मा साजनवा, भोला घरे कहिया देखा बड़की जिज्जी, अबकी सावन में सबके मर्द घरे आए परदेस से, एक हमरेन सब जनी का मर्द नाहीं आए, और एक तो गाना गाई गाई के हमरे सबका जीव जारत हो। अब का करी छोटका मझिला, जब छोटकनू और बड़ मझिलको कहिया नाई छुट्टी मिला, तब का करा जाए अब? अब का बताई बड़की जिज्जी, सबके मर्द सावन में आवत है, अपने अपने मेहरारू के साथे घूमे टहरे जात है, साथे झलुआ झूले जात है, अपने मेहरारू का नैहरे ले जात है, रक्षाबंधन बनावे। एक हमरे सब जने का मर्द हुए हैजा काटू छिंदमाई ले जाए, उन्हें सब जने कहिया साल के 12 मास कोनो त्योहार का उन्हें छुट्टिए नहीं मिलत। हाय हाय रे ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। हाय हाय रे ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल यूं तड़फाए, तेरी दो टकिए की नौकरी, मेरी लाखों का सावन जाए। हाय हाय रे ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। हाय हाय रे ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। अच्छा चलो, अब खाना वाना बनाए लीन जाए सब जनी, जौन बाकी बाटे। हम तो कहेन लाव ठू कजरी वजरी गाए देई, तोरे सब जनी के मूड फ्रेश होई जाए, तो गनवा गाए तो तोरे सब जनी के मूड और खराब होई गए। अब का बताई बड़की जिज्जी, तू वही मेर का सजनवा वाला गाना गाए दिहु, तो हमरे सब जनी के अपने अपने मर्दे के याद आई गए। साल साल, दुइ दुइ साल चला जात है, देश परदेश बड़की जिज्जी अइबे नहीं करते। आजकल के जमाना में के मेहरारू मर्दे बिना रहती? शादी बियाह होई जाते कि तो मर्दे साथे परदेश चली जाती, कि तो मर्द लेके घरे रहती। अब का करी बड़की जिज्जी, ये बुढ़ंचा के ऊपर बहुत जोरे रिस लागत है कि बुढ़ंचा कहियो अपने बेटवन कहियो आवे नहीं देती। बड़की जिज्जी, अब ऐसे तो गाना गाए दिहु, अबकी सावन मा साजनवा बोला घर कबले अइबा ना। अभी कलिहे पिंकी बप्पा से फोन कइके हम बतवालेन, कहेन, "हे पिंकी बप्पा, घरे चला हो तो बहुत मोह लाग बा, तुहें देख लेतेन, अबकी सावन रहा, साथे साथे झलुआ अलुआ झूला जात, चला जात मेला वेला देखे।" लेकिन कहिनी, "हमें छुट्टी नाई बा, हम नाई आए पाइब।" बड़की जिज्जी, अबकी हमरे कलुआ बप्पा आए जइहें बम्बई से, तो उन्हें हम बम्बई जाए न देब कमाए, यानी घर ही रख लेब। कहा 50 बीघा खेती बारी बा, अपन जोतो बो, अपन मेहरारू लड़िका लइके घर परिवार में हियाँ रहो, देश परदेश नाई जाए क बा। मने बताओ ले बड़की जिज्जी, साल माल हमरे सब जनी अपने अपने मर्दे का देखे खरती तरसीत है। चाहे बुढ़ंचा से हमें चाहे जितना लड़ाई झगड़ा करे के पड़े, वो हमें मंजूर है, लेकिन अबकी अपने मर्दे के जाए नहीं देब। बताओ बड़की जिज्जी, बिना मर्दे के न कौनो तीज, न कौनो त्योहार, न कौनो खाना, न पीना, न कौनो शौक, न सिंगार, कौनो चीज करे धरे के मन नाई कहत। अरे बड़की जिज्जी, अगर नैहरे कबहो चली जाओ, तो टोला मोहल्ला के मेहरारू से पूछे लागत ही कि अरे बच्ची अकेले आयु है, दमाद बाबू कहिया नहीं लेके आयु? तो काव कही हम कि हमार मर्द चला जात है बम्बई, तो दुई दुई तीन तीन साल अइबे नहीं करत। अब का बताई बड़की जिज्जी, नाई कहे के चाही आपसे, हम छोटी बाटेन। अब देखो ई बड़कऊ घर ही रहत है, साथे रहत है, बोलत है, बतुआत है, हंसत है, साथे साथे बैठत उठत है, खात पियत है, देखे में यहाँ केतना अच्छा लागत है। एक हमारे सबके मर्द हुए, पूरा दिन ई खेते में ही हमरे सब जनी काम धंधा करीत है, रात में ही आइत है, घरे वाली बैठीत है, केहू जी के हाल पूछे वाला नहीं है कि केहू से घरी हमहू बोल बतुआ ली, हमरो सबके टाइम पास होइ जाए। का हमार सबके मन नहीं कहत कि हमरो सबके परिवार हमरे सबके साथे रहे बड़की जिज्जी? अबकी चाहे जौन होइ जाए बड़की जिज्जी, अगर आइ गए घरे ई, तो उन्हें हम जाए नहीं देब। का भी घर ही रहो, खेती बाड़ी करो, और नहीं तो फिर हमरो सबका लेके चलो। काहे कहिया तोरे दोनों जनी इतना चिंता टेंशन करत हो? जब सझवा के सब जनी अपने अपने मर्दे से बतुआनी रहो, कहत रहो घरे चले आओ, तो का पता मलिकवा छुट्टी दे दिए, चले आवे। ए, का बताई बहिनी लोग तोहरे सब जनी से, हम्मे तो इनके चेहरा के उदासी देखी नाई जात बाय। बूढ़ा के जबान से मजबूर है, नाई तो हम बताए देतेन कि छोटकऊ मझिलऊ आवे वाला है। अब इनके सब जनी खुशम खुश होइ जाती, लेकिन जाए दियो, नाई बतइबे। जतने इनके सब जनी परेशान होइहैं ई ना, जतने अचानक महिया देखिहैं ई ना, उतने इनके सब जनी के चेहरा का रौनक बढ़ि जाए बहिनी। नाई बताइब, जैसे इतना दिन से सबर की, जैसे एक घंटा, आधा घंटा और सबर कइ ले, है नहीं तो अब हमार दोनों देवरनी इतना खुशम खुश होइ जइहैं। अई का बताई बहिनी, ई जौन टेरनवा चलत है ना, हैजा काटी भगवती माई एका लई जाए उछिंद होई जाए, और कौनो बस ट्रक होवत है तो पंचर पंचर होई जात है, अहिया पहिया ओकर अस बस कुछ नाजर पलंजर ढीले होई जात है। और जौन ई टेरनवा चलत है, पों, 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 पों कई कई, ई हैजा काटी ना, कहियो न लेट हुए न लपेट हुए कि हमरे मर्दन के गाड़ी छूटि जाए, अंचर पंचर होइ जाए, इनके सबके जॉब कैंसिल होइ जाए, है नहीं तो। अई जरे जाए बहिनी, हमरे सब जनी का मर्दन के नाई गलती है, सारी गलती तो यही ट्रेनवा का है कि जौन ट्रेनवा चली गए है ना, यही नाता से हमरे सब जने का मर्द दिल्ली बम्बई जात है। और ट्रेनवा से गलती तो वह भगवती काटा का है, नास काटा का है, उछिंद काटा का है कि जे ई ट्रेनवा चलाए दिहिसी है, ई ट्रेनवा बनाए दिहिसी है। अगर ई ट्रेन बनाएन न होती ना, तो हमरे सब जने का मर्द ई कैसे दिल्ली बम्बई जाते कमाए? बस से, गाड़ी से, एरोप्लेन से तो जाई नहीं पौते। काहे से इतना बस के, एरोप्लेन के, कोनो चीज के टिकट के पैसवे नहीं रहत, तो हमरे सब जने का मनसेधू हमरे सबके लगही न रहते। रेलिया बैरनी पिया को लिए जाई रे, रेलिया बैरनी, रेलिया बैरन पिया को लिए जाई रे। जौने टिकटवा से पिया मोरे जइहैं, जौने टिकटवा से पिया मोरे जइहैं, बरसे पनिया टिकट गली जाई रे, बरसे पनिया टिकट गली जाई रे। रेलिया बैरन पिया को लिए जाई रे, रेलिया बैरन पिया को लिए जाई रे। जौने सहरवा में पिया मोरे जइहैं, जौने सहरवा में पिया मोरे जइहैं, लागे अगिया सहर जली जाई रे, रेलिया बैरन पिया को लिए जाई रे। रेलिया बैरन पिया को लिए जाई रे। जौने सवतिया से पिया मोरे बोलिहैं, जौने सवतिया संग पिया मोरे रहिहैं, लागे बिजुली सवती मरी जाई रे, रेलिया बैरनी पिया को लिए जाई रे। रेलिया बैरनी पिया को लिए जाई रे। बेचारिन अपने मर्दन का याद कई कई केतना रोत ही, केतना परेशान ही। हम्मे इनके सब जनी के दुख देखा नहीं जात है। अब का बताई ढकेलू क महतारी, तहार और सबके बेटवे है, पतुआ है, ई अपने अपने महतारी बाप का कहा सुना नाई मनते। ले ले मेहरारू आपन देश परदेश चारों ओर उड़ा रहत हैं। और एक हमार तीनों पतुआ है, हमार तीनों बेटवा है, ये पूरे गांव जवार में ही आई, जौन कहित है वह करत है, हमरे हिसाब से चलत है। अगर कह दी यहीं खड़ा रहो तो खड़ा रहे, वहीं कह दी बैठा रहो तो बैठा रहत है। हमरे ऐसे घर है यह गांव जवार में ही आई कि हमरे हिसाब से चलत है। जब बेटउआ पतोहिया हमार सब कहा सुना मानत है, तो हमहू कहन भाई, हमरो आपन फर्ज अदा करी कि अपने पतोहियन कहिया लाओ कुछ सरप्राइज दे देई। अब का बताई अंगनू क महतारी, आपन जौन दुख सुख हुवत है तोहरे आगे रोए दीत है, तोही कहिया बताइत है, और पूरे गाँव में यहाँ न केहू के दुआरे जाई न केहू से बताई, सब हमार मजा लियत है। जैसे हमार दूनों बेटवे, जैसे हमार दूनों पतुए निकरि गइन, तैसे सात दुश्मन का न भगवान दिए। कौनो चीज कहब तो ओकर उल्टे जवाब दियत हैं। एक गिलास पानी मांगे लागो तो रजी डारो ई, लेकिन हमार पतुआ दे नाई सकत। लेकिन चलो बहिनी, तहार बेटवा पतुआ देखि के हम खुश होइ जाइत है कि देखो, जैसे हम जरित है, वह कम से कम वस तो हमार बड़की जिज्जी तो नाई जरत मरत ही। उनके बेटवा पतुआ खुश है, हमार बड़की जिज्जी खुश ही, तो वह देखि के हमहू आपन खुशी होइ जाइत है। अब देखो ई, जब तहार बेटवे पतुए तहार बात ही मानत है, तो कैसे तू अपने दूनों पतुअन कहीं आज सरप्राइज देते हो? तहार दूनों ई मझिलकी छटकी पतुआ है, आज अपने अपने मर्दन कहिया देखि के केतना खुश होइ जइहैं, और तुहे अपने पतोहन के खुशी देखि के तहार जेरा जुड़ाए जाए बड़की जिज्जी। यही के मारा हम आज 8 दिन के पहलवे से ही अपने दूनों बेटवन का कह दिहन है कि भैया हो, पंचमी के पहिले चला आयो और रक्षाबंधन तक ही सब जने घरे रहो। लेकिन हाँ, छोटकी मझली से बतायो ना, चुप्पे महिया टिकट कटाई के और चुप्पे से आयो। हमें अपने दूनों पतुअन का सरप्राइज दियक है। अगर केतनो कहिहैं कि चला आओ, चला आओ, सावन आए है, रक्षाबंधन आए है, तो कह दिहो भैया कि टिकट नाई मिलत है, नौकरी चाकरी के मामला है, कैसे छोड़ के आई? बड़की पतोहिया का पता है ई बात कि नाई पता है? हाँ, बड़की पतोहिया के तो हमरे पता है, और कहे हैं अपनी बड़की पतोहिया से कि उन्हन दूनो मिली का बताइउ ना, सरप्राइज एक है। यही के मारा तो हमार बड़की पतोहिया साथे दूनो जनी के मिलके हमरे दूनो लड़कियन के मनपसंद खाना बनवावती है। पूड़ी, सब्जी, खीर, गोचिया, गुलगुला, पनीर, दलभरी, रसियाव, सब हमरे लड़कियन के पसंद आज खाना बनत है।